जात ही ससुरारी। ससुरारी? हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। और आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटेन, कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते सब बहुत अच्छा होइहैं। और भैया रे, आप सब के बारिश वारिश होत बा कि ना होत बा, एका कमेंट में ज़रूर बताइए। हमरे के तो अबकी सिर्फ 29 फरवरी का बारिश भा रहा, जौने दिन रमेश भैया के शादी रहिस है, प्रीत भोज के दिन, उही दिन बारिश भा रहा। ओकरे बाद से तब से अबे आज तक बारिश ना भवा। गर्मी इतनी ज़्यादा बा, हद से ज़्यादा गर्मी बाटे, एकदम गर्मी से हाल बेहाल बाटे, वह हाल बा। तो आप सब भैया बतावें, गर्मी में कैसे लागत बा? उनके खातिर अच्छा होए जे शहर में होइहैं, अपन एसी के नीचे बैठा होइहैं। हमरे सबके तो भई एसी ना बा, ये देसी हवा बहुत होए, कूलर होए, नहीं तो पंखा या ये महुआ पाती के बगिया के हवा, ये सब काम देत है। एसी तो ना बा। अरे, तो इधर आप सब देखे होइहैं का, ये मेरे बैगन लाग बा। ये हमरे बैगन के बिया घरे पापा हमरे बनाए रहे हैं। वाइट वाइट वाला बैगन होत है, ये हमेशा फरत है, कभो खराब ना होत, मगर कभो एमन कीड़ा ना पड़ते। और ये हमार बगिया आया, पीछे चरी देखत होइहैं, चरी या बारहमासी चरी, ये हमेशा चरी होत रहत है, सिर्फ एमन खाद पानी पावत रहा है, तो ई कभो मतलब उकरत ना है, सुखात ना है, ना फरत है, ई बाढ़त चली जात है चरी। और ये हमरे खिया नींबू के पेड़ या, अबकी तो कम फरा बा, नहीं तो ऐसे बड़ा बड़ा नींबू हमेशा होत है, लेकिन बारिश की वजह से ये नींबू कम फरा है। बारिश भबे ना भा, पेड़ पालो पानी पउबे ना करिहैं तो आगे विकास कैसन करिहैं? कदम के पेड़ या, ई देखिए कदम के पेड़ या, पता नहीं कब के लगावा है, हम जनबो ना करी, शादी के पहले के या शायद। ये नेनुआ या, पापा हमरे बगिया बना देहे बाटेन इधर, एकदम छोटा सा करौदा लगाए बाटेन पापा हमरे। अब ज़्यादा दिन ना भा लगाए, एकदम छोटा सा बा। आप सब देखत होइहैं उधर, तो इधर कटहर गुन्नो के पापा लाग लगाए बाटेन, बिना बारहमासी शायद कटहर है कि हमेशा ही होत रहे, फरत रहे। गर्मी बहुत तेज बा, लाइट ना रही, हम कहे चली बाहर थोड़ा ब्लॉको बना ली, वैसे घूम टहर दी। गर्मी अंदर एकदम गर्मी से हाल बेहाल है, लाइट खराब होइ चुकी बाटे, आवत ना बाटे। तो बगिया आए घूमे, तो हम कहे ला ऐसे ब्लॉगो बना ली थोड़ा। आप सबको पता है, गुन्नू के पापा के बहिन, यानी गुन्नू के बुआ के शादी आए वाली बा पास में। तो साफ सफाई होत बा घरे के, आरी बगल के। आप सब देखे रहने हियाँ खेते में जहाँ गुन्ना बोआ जात रहा, तो बारात यहीं टिके। तो ये पूरा खेत साफ करे के बा, सिर्फ अबे जितनी दूर गन्ना लाग बा, उतनी दूर साफ भा बाटे, और आगे अबे साफ करे के बाटे। गुन्नू के पापा आज जात बाटेन अपन सढ़ुआइन लिया आवे आने। बहुत बहुत दूर दूर जइहें लिया आवे। तो आप सबका ब्लॉग में हम देखोबे उनके थोड़ा इनका बइहें। हम तो जाए ना पाते ही, असल में जाए था भी ना पावत ही। मइके तो जाए में सबे खुशी रहत, हमहू बहुत खुशी होत, मगर हमका मइके जाए के मिलत। तो जाए के मिलत है, मगर अबहीं इस टाइम ना मिलत बा जाए के। जाए के था भी ना मिलत बाटे, शादी एकदम पास में आई गए बाटे, तो घरे के सब व्यवस्था देखे के पड़त बाटे। ई बिना ना जाए देहेन, कहेन तू रहा दे, तू बाद में जाओ, शादी बीत जाए। तो प्रेम और वो दू जने गा बाटेन लिया आवे। प्रेम अपन सिस्टर गए बाटेन लिया आवे, छोटी वाली बहिन का, और गुन्नू पापा अपन सढ़ुआइन गए बाटेन, दो जन लिया आवे बहुत दूर। कहाँ जइहें का आप सबका हम गुन्नू के पापा से पूछ के बतौबे। वैसे हमका पता बा, पर वो देखी का बतावत है। और यही जयमाल लागे, पीछे मा घर दिखात होए, कुल साफ सफाई हो चुके बा, ये इतना बाकी बा साफ करे का। असल में सोचा जात बा हल्के फुल्की बारिश होइ जाए तो ई घास वास साफ कर उठत, पर बारिश ना होए लागत बाटे। तो अब पानी वानी भर के पता नहीं कैसे पापा एका साफ करिहैं। या कितक पेड़ आई, आप सब बतावें फल। या कड़ा पत्ता, एका बाबूजी हमरे बहुत खात हैं, और तो केउ ना खात, नहीं खात हैं कड़ा पत्ता। इधर जौन आप सब उधर देखे नींबू, इधर उहे पेड़ इधर है, बहुत ज्यादा फरत रहा, मगर बारिश के कारण अबकी इहो ना फरा। एमन तो हल्का फुल्का फर चुका बाटे, त बड़ा बड़ा भर बाटे नींबू। आमे के पेड़ लाग बाटे इधर। शायद हमरे शादी जब रहिस है, वही साल के पेड़ आई आमे वाला। नींबू तो पता नहीं कब के, हमका खुद ना पता। कैसे हम 5 साल शादी भा, 5 साल लाग बा शादी के, ओकरे पहले की सब पेड़ आटे लाग। यही हमरे, अब हम जहाँ खड़ी यही इधर बहुत बड़ा के थक पेड़ रहा, किथा के अनार के पेड़ है, पता ना कैसे सूख गया वो अनार के पेड़। तो अब यहाँ आम के पेड़ तैयार होत बाटे। पेड़ बहुत चीज, पेड़ में पापा बहुत लगावत हैं। इस पेड़ के दो फायदा होत है, का आप सबको पता बा, गर्मी में छाँव देत है, फलो देत है और ऑक्सीजन दे, कार्बन डाइऑक्साइड ग्रहण करत है। बहुत फायदा होत पेड़ लगाए। तो एका सब हमरे पापा लगाते हैं और हम सबसे ज्यादा शौकीन हम ही फूल लेके, तो सिर्फ हम फूल लगाई थे अकेल, जहाँ कतो देखी थे सिर्फ जो अच्छा फूल लागत है हमका, ओका डाल पेड़ जौन होते लेके आई थे अपने खे लगाई थे। तो एका हम पेड़ लगा रहे हैं, ज्यादा दिन के पेड़ ना, 1 के 1.5 साल के पेड़ है। असल में यहाँ रेता रखा रहा, धरिया जौन रेता रखा बा, ये पहले काफी दूर में रेता रहा, तो रेता की वजह से पानी ज्यादा बारिश भा, पानी रहा, तो एक वजह से बहुत जल्दी पेड़ तैयार हो गया ही हो। और ये फूल या कनैल के फूल या, हमसे फूल के ज्यादा अच्छा लागत हमका, शौकीन ही फूल के, तो ये भी हम फूले लगाई थे। और इधर एक पेड़ या लगाए ही डिजाइन वाला फूल, एका कटिंग करे के रहत है। सर, आज आप सबका हम पूरा अपने घरे के आरी बगल के चीज सब दिखाई दी। धूप बहुत ज्यादा बा, गर्मी बहुत ज्यादा पड़ती है। दीदी खिया ना गए थे अभी ना कि दीदी खिया जाए में बहुत टाइम लागे। टाइम के अलावा एकदम शादी पास में आ चुकी बा, तो एक दिन दीदी खिया ना गए। दीदी हरे हमरे आयु ना बाटे, बड़की दीदी नहीं आए बाटे और एको जनी ना आया है। हैं? बोले, काहे का? आप सब ऐसे ब्लॉग में बना रहें, आप सबका हम लिखे कि शादी के हर एक रस्म दिखाउब। मायके में शादी कैसन होत, कैसन ना, एक आप सबका दिखाउब अपने भाई की शादी में। तो ससुराल के हमरे कुछ एक ऐतिक जो नियम होए, जैसन होत होए। अभी पहले दिन तो हम शादी के एंजॉय लेब हियाँ ससुराल के। और तो हमरे आए के बाद केहू के शादी ना भय है। पहले तो हमरे नंद के शादी नहीं पड़ी बाटे। देखब हियाँ का रीत रिवाज होत है। आप सब ऐसे ब्लॉग में बनाए रहें, आप सबका एक नया नया चीज देखे के मिले। इधर आप सब एका देखे नयन पेड़, या पापा से पूछत रहे केतक पेड़ है, तो बताए नहीं, संतरा के पेड़ है। मौसम्मी जेका बोलत है, मौसम्मी संतरा पता नहीं क्या, के अलग अलग है, उतक पेड़ है ये। हमरे पूरी बगिया में हियाँ आमे के, महुआ के, जमुनी के, बहुत चीज के पेड़ लाग बा। पेड़ के शौकीन हमरे पापा बाटेन, गुन्नू के पापा, हम फूल के शौकीन ही, फूल लगाई थे। ये गुन्नू के पापा के पेड़ लगावा आटे हथे के, बहुत ज्यादा फरत है, पर पता नहीं कैसे सूख जात है। सूख तभी ना जात बा कि तो बारिश ना होत होए, तभी ना सूख जात बा। यही बिना सूखन जात होएगी कि नजर लाग गवा है मन, पता नहीं का हो चुका बा। फरत रहा बहुत ज्यादा, अबे फरा होए, अगर आप सबका देखात होए तो। देखत होइए आप सब इधर। एका कल शाम के हम पानी दे रहे। अब गर्मी बहुत ज्यादा बा, डेली पानी दे, मगर डेली कितना पानी खराबो करे, इहो ना अच्छा लागत, पानियो खराब होत है। तो आप सब वैसे ब्लॉग में बना रहें, आगे सीन आप सबका बाद में देखब। बहुत ज्यादा गर्मी लागत बा, लाइट आ चुकी बा, चली हवा ली तनी के। लोग अभी तक बाहर रहे, अंदर अपने घर में जाते हुए पंखा चलत बा, लाइट आ चुकी बा।